हे सज्जनवा, या हमार दखिनहा, या बहिनी ललका, का होई दादा, आहा हा हा। तोहरे सबसे जो बिछड़ गयन तो जी नाई पाइब वहू दादा, अगर जो यमराज हम्मे लइके चला गइन तो हम तोहरे सबसे जुदा हुई जाब दादा। या जिज्जी, ऐसन ना कहो जिज्जी, ना रोओ जिज्जी, परेशान ना हो। और कैसे का होई गए जिज्जी हमरे, कैसे तहार हालत खराब भय? हाँ जिज्जी, बतैतो नाही कुछ, रोए डारत हू, रोए डारत हू, आँख दीदा फोर लिहू कान कैसे जिज्जी, का होई गए जिज्जी, हमरा जिज्जी का होई गए? या बहिनी, गए रहन भतीजा क शादी रहा, धूमधाम से खूब नाचन वाचन, बरात पठयन, सजायन अजायन बहिनी। ओकरे बाद में कहिन जिज्जी चलो, त हम कहन कहाँ चली, त कहिन जिज्जी चलो बराते चलो, और कहाँ जाबो? त हम कहन कि नाई जा बहिनी बराते राते। ओकरे बाद में या बहिनी, हमरे तो सात बहिन बाटी, उ तो तोहरे सब जनते हयू। अब बहिनी सातों के सातों आए रही, सजिन धजिन, नाचिन गाइन। बारात के टाइम भय तो कुल एतना सिफारस, एतना सिफारस करे लागी कि जिज्जी तुहें जाए के परी, तुहें वहाँ खाए के परी, तुहें वहाँ नाचे के परी, तुहें वहाँ आशीर्वाद दिए के परी। अरे जमाल सिस्टम है, चलो जिज्जी, अब बबर सिस्टम बाय। बहुत बहुत कुल बात करिन मियर मियर का, आखिर में हम्मे पलझाई लिहिन दादा। आ सुखवा दहिजरा क पूत कहे चली नाई जातिउ, चली नाई जातिउ, तहार बहिनिया को सिफारस करत ही। आखिर कौने दिन राते घूमबू टहरबू? आज बियाह शादी बाटे त चली जाओ, नया नया रीत निकला है मेहरारून के जाए वाला, जातिउ नाई घूमी अउतिउ मटका। तब जिज्जी, तब का भय? तब बहिनी जब गयन बरतिया, ओकरे बाद में नाचन गायन कुल ठीक रहा। ओकरे बाद में कहन चली खाए ली, अब भूख लाग गए। गयन हम पलियट उठायन, आ लई लिहन दुई तीन ठू काला जामुन, आ ओम्हे धई लिहन पनीर के सब्जी ढेर कुल, आ धई लिहन ओम्हे छुअला खांची भर, आ पूरी लई लिहन कम से कम लिए होब 40 पूरी। तर के ऊपर लाद लिहन एकदम, आ थरियवा ओवरलोड होई गए रहा, एतना ज्यादा ओवरलोड होई गए रहा, भर लिहे रहन एकदम। अब बहिनी जब बैठन, सोचन लाओ बैठे के जगह हेर ली, कुर्सी उर्सी तो लाग नाई रहा। अब बहिनी लायन एक ठो बेंच, बेंच धरेन, आ एक ठो लगायन कुर्सी, आ बेंचिया के ऊपर रखेन खाना, आ ले गबर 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 गबर, ले गबर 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 गबर। यस खवाई करन, यस खवाई करन कि मनइये देखत के देखते रह गइन दादा कि ई मटकी केतना खात ही। पता नाई बहिनी टनवे लाग गए कि का होई गए दादा, मरे लागन राती के। और 2 बजे उठन। ऊ काहे हमारी जिज्जी 2 बजे उठियो? का बात होई गए रहा 2 बजे? बहिनी पहिले तो घुर्र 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 पेट हुअत रहा, ओकरे बाद में कहन के जाने गैस वैस बनाए हुए, ओकरे बाद में सूत गन मुरियाई के। फिर का भय, पेट बोले लाग भर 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 भर। फिर कहन अब्बे कहूँ हवा हवा पास होई जाई, ठीक होई जाई, घुरघुराए दियो। अब बहिनी जैसे 3 बजा, 1 घंटा तो कैसो बर्दाश्त करेन, जैसे 3 बजा तैसे तो भागे रास्ता नाई पायन। यस भगाई भागन कि बहिनी ऐसन घरे रहन, हाँ, कि अट्ठू लैटरंगियो नाई बनवाए रहिन। अब कहाँ जाई, यहाँ जाई कि वहाँ जाई? एक तो राती 3 बजे के मामला रहे, कहाँ जाई? आ खेते में जाई त डर लागे बहिनी, राती के एकदम धुंध अन्हियार रहे। फिर ई मियर हमार पेट ऐठे कि का बताई बहिनी, बहुत ऐठे, बहुत ऐठे, कैसो पेट पकड़े रह गएन कुछ देर तक। फिर भागेन यार, फिर एक ठू मेड़ रहा बहिनी, घड़ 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 निकरा दादा। तब तनी भर जीव में जीव आवा, ओकरे बाद में आयन फिर मुरियाए सूती गयन। तब हमारी जिज्जी त सूती गयू, तब का भय? तब बहिनी कुछ देर बिता, 8-10 मिनट बिता, ओकर मन फिर ऐठे लाग, फिर भागेन, फिर सोची कहाँ जाई, वहीं जाई कि कहूँ और जाई, फिर भागई दियो दादा, फिर गएन फ्रेश हुएन, फिर आयन, फिर सूतेन, फिर भागेन, फिर आयन, फिर सूतेन, फिर भागेन। अरे रतिया भर भगते बिता है। आ दादा, भगते भगते गिरन लद्द से एक जगही। आ देखा तू, अखिया दिदवा हमारी पूरा करिया होइ गए। अब बहिनी, बहुत पिरात बाटे दहिया हिया, गोड़वा हथवा बहुत पिरात है दादा। अस भगाई भागेन कि एकदम हम सुस्त होइ गएन। बहुत पिरात है दहिया हिया ललका। बहिनी, गोड़वा तनी तेज दबाओ दादा, मुड़ियो तेज दबाओ दखिना, बहुत पिरात है, चक्कर आवत है हमरे, हमार तबीयत बहुत खराब होइ गए बाप, रतिये से हालत खराब है हमार। वही नाते लड़कवन के भेज के बलवाए हैं तोहरे सबके, केहन दुख सुख में तोहरे सब खड़ी रहत हू, आजो खड़ी रहबू। बहुत पिरात है, जैसे कुछ खाई थे तैसे मुँहो पेटवो चलत है बाप। बहुत तबीयत खराब होइ गए हमार दखिनहा, बहुते खराब होइ गए। या हमारी जिज्जी, तुहें कुछ होइ जाई हमारी जिज्जी, तो हमरे कैसे जियब दादा? कैसे दू चार थरिया खाई के पचाइब? कैसे दुई झोंक बतुआइब? या हमारी जिज्जी, का करे केतना कुल तू खाई लिहू, का करे खाई लिहू दादा? पता नहीं टोनवा लाग कि कुल नुकसान कई गए, पता नहीं का होइ गए हमारा जिज्जी के। या हमारी जिज्जी, नीक होइ जाओ जल्दी से। या ललका, हम तो कहित ऐसे रोए गाए नाई कुछ फायदा बाटे। लई चलो, इन्हें लई चलो जिला अस्पताल में, चलो सरकारी अस्पताल में भर्ती कर दिया जाए जिज्जी का। अरे दू चार बाटल ग्लूकोजवा उलकोजवा चढ़ी, सुई पट्टी दवाई होई ना, त ठीक होइ जाई हमरे सबके जिज्जी। ए जिज्जी, तोहरे बिना हमरे अधूरी है जिज्जी। अपने दिमाग में बैठा लियो जिज्जी, अपने आप का कुछ ना हुए दियो दादा। हाँ बहिनी, देखा थी बोली नाई डरियात बाटे, इतना तबीयत खराब होइ गए। सुबेरे से एक्को थरिया भात नाई खाएन बहिनी, हमार मन नाई लागत है, हमार जिउ नाई लागत है। या जिज्जी, फिर से उल्टी उल्टी करे वाली हू का? ढुर्र ढुर्र करत हू। नाही बहिनी, दियर ना लगाओ, ढुर्र पुर्र ऐसे हुअत है, उल्टी उल्टी नाई हुई, लेकिन लई चलो हम्मे जल्दी से, लई चलो भर्ती करो। अरे उहे निकालिस बरतिया जनवा निकालिस दादा, बरतिया जीव के काल होई गए हमरे, बहुत परेशानी में डाल दिहिस। या हमार जिज्जी, तो कवन जरूरी रहा तुहें बराते बराते जाए क दादा, अपन जीव का नरक कई लिहू। हाँ बहिनी, जीव का नरक कई लिहन दादा। चलो लेकिन कैसो ठिकवाओ, कैसो ठिकवाओ हमार बहिनी लोग, तू ही दोनों जनी सहारा हयू। उ हम्मे सुखवा नाई भरोसा बाटे, उ हम्मे जिंदे काओ मरब नाई पूछी। दोस्तों, आपको ये कॉमेडी पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। और हाँ दोस्तों, आपसे एक छोटा सा रिक्वेस्ट है कि मेरे भाई हैं एक बीपी निशांत कार्टून चैनल, आप उनको भी सपोर्ट कीजिए।